ससुरा पाए का लागे तुम्हारा। और घरे जा मैं मेहरारू चापी ऊपर से। अब के खाना पीना बना के ना दे। चला त यार, उन्हीं का हम चापब। देखी का करते सुतिन का। लागत लाइन आई का? 9 बज गया तब लाइन आई, लेकिन लाइन आई का करी? अबे 5 मिनट रहे, घच्चे फिर कट आई, फिर का बदला? और बिल हमेशा देवे पड़बे करी लाइन वाले के। चली भाई, घर में रहब, सही रहब, खा पी सुतब की। इतना तेज भूख लगा, पेट में चूहा कूदा था। अरे बाप हो बाप, ई छिनारी का घरे में खाए पी का सुती हउए, और वाह गाय खूंटा टंगी है। चला बताओ, रुका रहा। चुलबुलिया माई एक काम ना कर भाई, खा पी का सुती जात है। अंदर करी कि बाहर करी, में समझा ही ना आवत बा। अब के बेच हटाऊ दे। कहिया शादी ब्याह कइ लिया आई, वही परेशाने आई। कहीं खाए पी, कहीं करिया पिरात बा, हमार नीचे पिरात बा, ऊपर पिरात बा, का करी भाई? देखा भाई, ऐसन मेहरारू तोरो ना मिलत होए, लेकिन हमार मेहरारू खतरनाक मेहरारू बउए। कहीं खाए के टांग छितरा के सुती रही हमने। अब का खाना बनल कि ना रे? कह खाना बने, जा। चला देखे थे, बतावा, बतावा तुमसे। खाना बिना कहा कहे जा खेते में खाना मिली। एका छिनारी मन बढ़िया ज्यादा। आ बतावा थी। ए, ए चुलबुलिया के माई, अरे निकलबी रे, 8 बज गया। ई छिनारी सुनाते है ना करे। अब भैया का है? अरे भाई पूछा मत, मेहरारू सन मिली है ने। 8 बज जाए तब उठी और 1 घंटा जाए बगीचा हो आगे। ने? और बताओ, ये भैया का हाल चाल बा? कहाँ जाते हैं बोल, टेंट पेंट हो जाते हैं। अरे जात रहे इधर मछरी मारे थोड़ा गड़हा में। हाँ, मालूम है तू कहाँ मछली फंसावा था उसका। लवंडिया चक्कर में तू जाता है ना? ना, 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 जैसे सोचा था ऐसे ना होता। अरे तू बता मत, हमारे इतना एज हो गया, 18 साल हो गया, बस शादी ब्याह करे जल्दी ये। हाँ। कुल मालूम है तो सबके बारे में। हाँ। चलिए भैया तब। जा, जा, सेट करा, सेटिंग करा, कमाल हो। जा, जा। निकलबी रे। अरे छिनारी सुना ना, रुका रहा, आवत ही, रुका रहा, तो है, बतावत ही। रोटी वोटी तनी बनाई दी। अरे माई हो, कहीं चली गई का? अब लगे जानवर वानवर चीज चलती, सुतब आराम से टांग छितराई के। अरे माई हो, बहुत तेज चिलकत है, लगा सुतहु ना पाई का। अरे। सन। ओ, अब भाई तो खेतवा में गए ना, ना का? ए पापा, अब ते ई माई हो, भाई खेतवा में गए ना, ना का? आए टाइम हो गया होते हैं। आज छिनारी फरियाई दे, आज नैहरे रही है तो यहीं रही है। का रे, ए, का भल? अरे बाप बाप, ई नया ड्रामा फिर चले लगल। अब भाई कल हमार टांग पे लगे, यहाँ पे लगल। ड्रामा ना करती सही। अरे खाना बनल कि ना है? खाना वाना ना बना, गैस। अरे बाप बाप, काहे ना बना खाना बता? काहे ना बना खाई? बताओ। आग बरते ना, लकड़ी सकड़ी है ये ना, का करी? का भा तोरे? गैस वैस भरवाई तब ना खाना बनाई। अरे जिंदगी भर चूल्ही बनाए रहे हम, माई बाबू हमार, आज तुम्हें गैस चाहे, हाँ? अभी नया जमाना आई गया। अरे बाप, हम नया जमाना आई है। चूल्ही की रोटी अच्छा बनल रहा, पता कि ना कुछ? गैस खा के मोटैबू करी, भैंसी मतीन। उम्मा बहुत मेहनत होता है, मेहनत के काम हम ना कर पाई। कर पाई? नहीं। तब नहीं रहते जो, नहीं रहे जो, हम कहीं रखो। हम न जाब। का भा बता पहले, का भा? करिहइयाँ पिरात है, के दवाइये कराए? अरे बाप बाप, तो करिया पिरा लग रहा। के नजर दे। जाबू बाजारे, फुल्की समोसा, लौंग लाता चबूत का होए, ना पिराए? एको दिन लिया गए है। आय? एको दिन लिया गए। पैसा तू ही ले, तू कुल के जाए तब, तू ही अकेले चलिए डाक के बाजारे में, रंधिया बाजार में गिचवे है तब। तब लिया जात है ढेर में। घरे खेते में और भैंस उस गोरू में फुर्सत पाए तबे जाब न रे, तू लिया के। भाई। अरे? करिए पिराला। पिराला करिए? ते पैसे दम में, जाते बाजारे हम, कुछ काम हो। कुल पैसा खत्म हो गया। हाँ? कुल पैसा खत्म हो गया। तुम्हें बताई देती रुका। छिनारी जाती, कुछ ले बेच मत दे बाजारे। आज तो मैं आज दुकान है। कुछ बेचा जिन। आज तो बक्सा तोड़ ताड़ नहीं, पर पैसा थे ऊपर से हमको। जा तू कर। ला, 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 कुछ मत लिया, हला पैसा अरे दे। आज छिनार की ये बेच दे, अरे, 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 गैसिया मत बेचा, हमार बाबू दिया रहे। हाँ? हमार बाबू दिया रहे। तो बाबू दिया रहे ने? वे बेचा। दहेज मिला ने, बेच दे। 100 रुपये, 100 रुपये। देखा, 100 रुपये मिल गया भाई। अब चल तू जुआ खेल। टूटे उटे ना तनको नहीं था, हम अब वो ले ले। हाँ? पैसवा ले ले, वो भरवा। हाँ, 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 जा तू ना, ना, जा, झरवा, जा। अरे लिया के चल बा, हम अकेला न जा। अरे भाई, पैसा मिला। जात हई। कहाँ? लौंगलता, समोसा कुल खाए जाते हैं, का खाना बनाना का, घंट खाई का? जा तू। तनी एक पैकेट फुलकी ले आ। दे फुलकिया, ई देखत हऊ, मारत फुलकी निकल जाए। चला हो। खेलत रहे। अतना ढीले बोलते? हाँ। जो अपने माई से नजर झरवा लिया। अरे का सोचत है, जाबे कि ना? अबे को लवंडी बता दे, जाबे, चला जा, हम बाबू जा। मम्मी को लिए जो, मैं बाजार समोसा ले, जो, जो, चली जाए, चलूंगा ही। हाँ, जा। चला। इन चप्पलवा लेके। चलो, इतना बढ़िया आइस पाइस खेलत रहे, बबुआ में फंसाए। कितना दूरी नजरिए झरावे बाटे, मुझे दूरी लगत जाए परे। ले अंशुआ, माल और एको ना देखा थे रे। कब्बे के ही बैठा है, सरो यहाँ लगोरत है, देखत है, एको ना आवत जात है, तो इसे रोज अप डाउन लगावत रहेन है। का रे टमाटर? का? कहाँ सारे माल ले गया थे रे? हमार मम्मी आई। देख, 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 देख। कैसन है? बड़ी मस्त माल है यार। कहे की हई? कहाँ मम्मी टमाटर मारा हुआ है। साले ने हम कभो ना देखे रहे हैं। ए, देवर जी, ढेर मत बोला। सारे बड़ी मस्त है रे। यही तो बोलता हूँ भाई, कहाँ रहीन है? घरे अपने। ई तो हमरे लाए हैं, चला, चला, चली उधर चली आओ, चली। जाके नजर झराओ। का भवा? करिहइयाँ बड़ी तेज पिरात ह। के तो गिर उर गया हो का? गिरे ना रहे। हाँ। भैंसिया कोई ना लगे रहे। हाँ। तब से पता न कौन देख ले, नजुरा दे। अरे कौने कितना है क्यों नजर लग गया तुम्हारे? पता न कौन रहा। कौनो घरे हिठे मत देवा करे। जा, अच्छा झरवा जा। जा, जा, हम हो जात है, ये मैदान उदान करब। कहीं चलता है। कहाँ? नाही, हम ना जाबो करी, हम जाबे नहीं करी। ई छोटका लड़कवा है ना? ई छोटका लड़कवा हो, ओके लियाए जा, अब हम जात ही, हमें जरूरी काम रहा, हम कहाँ जाबे उधर?